रे पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। भैया तोहके खोजेला नजरिया हो, राखी के महीना आइल बा। भैया तोहके खोजेला नजरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। पीरितिया के बरसेला बदरिया हो, राखी के महीना आइल बा। देखो, कब से हम यहाँ अकेले कोयर बालत हई। छोटकी हमसे कहिस, "जिज्जी, अब्बे हम 5 मिनट में आवत हई।" 5 मिनट देखत देखत 15 मिनट होइ गए, लेकिन अबहीं तक छोटकी देखाई नाय पड़ी। का रे छोटकी, छोटकी, तू माई हम्मे फंसाए के अपना भाग गयू। का रे छोटकी, छोटकी! आवत हई जिज्जी, आवत हई। कब से तो सुनत हई, आवत हई, आवत हई, लेकिन आए नहीं। कब से फोनवा घनन घनन बाजत रहा, जैसे केहू के कनवा तक अवजिए ना जात रहा। तू दिन भर फोनवे लेके पड़ी रहो, तूसे कौनो काम वाम नाय होई। कहीं माई से बतियाइबू तो कहीं बहिन से बतियाइबू, इहे कुल दिन भर लाग रहत है। अरे हमार फोनवा नाही, तोहार फोनवा बाजत रहा है। ई लेव पकड़ो आपन फोनवा। केकर फोनवा है? पता नहीं केकर फोनवा रहा। जब तक उठावे गए फोनवे कट गए। रुक, हमही लगाए के देखत है केकर फोनवा आए रहा है। हेलो, के भैया? भैया नाही, बहिनी बोलत हई। गोड़ लागत हई भौजी। का होइ गए? केकर फोनवा है जिज्जी? तै बताए नाय कि ननदिया फोनवा किहे बा? अरे हम नाय पढ़े लिखे हई, तू तो पढ़े लिखे हऊ, देख के बताए नाय सकत रहू केकर फोनवा है? तूहू तो बिना देखे नंबरवा दबाए दिहू, तो हमें हम का करी? हेलो, का कहत है बहिनी? कहत है भौजी, रक्षाबंधन निचकाए गवा, अब की आवत है। अरे बाप रे बाप, का होइ गए जिज्जी? काहे बाप माई करत है? का कहत है बहिनी? अरे ननदिया रक्षाबंधन में आवे कहत बा, और काहे बाप माई कहत है? अरे माई रे, तोका का होइ गए? तै काहे माई बाप लगाए है? रक्षाबंधनवा में ननदी आई तो कुल लूट लाट के लेके चली जाई। खाली झोला लेके आवत है, भर भर के लेके यहाँ से जात है। जिज्जी, कौनो बहाना बनाए लेव। कौन बहाना बनाई? मौके पे दिमागो नाही काम करता है। अरे कौनो भी बहाना बनाए के झमेला के हटाओ। हेलो, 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 भौजी सुनत हयू? हाँ सुनत हई बहिनी, सुनत हई, सुनत हयू भौजी। कहत हई रक्षाबंधनवा में हम आवत हई, लेकिन बहिनी हम तो तोहरे भैया के लिया के जाइब अपने नैहरे, अपने भैया के राखी बांधे। हाँ? तू हमरे भैया के लिया के चली जइबू अपने नैहरे, तो हम रखिया केका बांधिब? तब एक काम करत हई भौजी, हमहू तोहरे नैहरवे चली आवत हई, वहीं तू अपने भैया के राखी बांध दियो, हमहू अपने भैया के राखी बांध देब। अब का होइ गई जीजी, काहे तू अपन मुँहा बदलाए लिहू? का कहत हन बहिनी? कहत बा उहो हमरे नैहरवा चली आई, वहीं उहो अपने भैया के रखिया बांध देई। अरे माई रे, ई तो बड़िए चालाक निकरी ननदिया। तोहरे नैहरे पहुँच जइहें, तोहरे मनसेधू के तो पैसवा खर्चा करइबे करिहें, तोहरे नैहरो वालन के पैसवा खर्चा करइहें। अरे हाँ, बतिया त सहिए कहत है छोटकी। हेलो, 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 भौजी सुनत हयू? अरे सुनत हई बहिनी, सुनत हई, सब सुनत हई। तनी कोयर बालत रहे ना, यही मारे बार बार फोनवा धइ देत रहे है, नाही तो कोयर के बदले हमार हथवे बलाई जाई। बहिनी, तू का करे के हमरे नैहरवा जइबू? एक काम करो, तू अपने नैहरवा चली आओ, तू यहीं अपने भैया के रखिया बांध दिहू, ओकरे बाद तोहरे भैया के लिया के चली जाइब अपने नैहरवा, वहीं अपने भैया के राखी बांधिब। अरे, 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 कहीं तू पगलाए तो नाहीं गए जीजी? जैसे जौन हम करत हई करे दे, आपन दिमगवा हम लगावत हई ना। तब ठीक बा भौजी, हम अपने नैहरवा चली आइब, फोनवा रखत हई। ठीक बा, ठीक बा बहिनी, चली आइब अपने नैहरवा, फोनवा धर देव। लागत बा जीजी, तू अपने मनसेधू के साथे साथे हमरो मनसेधू के पैसवा खर्चा कराई के छोड़बू। का रे ए बेटवा? का कहत है माई? कहत हई रक्षाबंधन आवत बा, का देबे रक्षाबंधन में अपने बहिनिया के? जीजी, तू ऊपरा चढ़ के का देखत हयू? अरे चुप चुप चुप, माई बेटवा का बतियात हईन उहे सुनत हई। सोचत हई ना माई, रक्षाबंधनवा में राखी बंधवाई में अपने बहिनिया के साड़ी दे देई। राखी बांधी ओका साड़ी देबे, गहना दे दे एक ठू। कौन गहनवा देई माई ओका? सोने के झुमका ओका दे दे। वैसहू बहुत दिन से तोर बहिनिया हमसे कहत रही, माई भैया से कह दे अबकी रखिया बन्हाई में सोने के झुमका हमें दे दे। अरे तै ओकर बड़ा भाई है, का चला है ओका साड़ी ओड़ी देवे? अरे बाप रे बाप, अब का होइ गए जीजी? अब काहे तू माई बाप लगाए हेउ? अरे छोटकी, बुढ़ंचो तो अपने बिटिया खातिर गहना बनवावे कहत हईन। रखिया बान्हे आई उहे ओकर भैया देइहें। आय, गहना देवे कहत हईन? पतोह के आज तक एको गहना बनवा के नाय दिहिन, अब बिटिया खातिर गहना बनवावत हईन। तै सहिए कहत है माई, का करी ओका साड़ी दे के, अब की ओकरे खातिर झुमकवे बनवाए देई। अरे दूनो दे दिए, सड़ियो दे दिए, झुमको दे दिए, उहे सड़िया ना होई पहिर के अपने ससुररिया चली जाई। एक्के ठू तो तोरे बहिन बा, कौन कही दुइ चार बहिन हईन? कम से कम ओकरे ससुररिया वाले कहिए तो कि अपने भैवा के राखी बान्हे गए रही, सड़ियो पाए बा, तो झुमको पाए बा। काहे नाही, काहे नाही? का करे खाली साड़ी और गहना देत है, पूरा घरे उठा के दे दो। ई अवजिया कहाँ से आवत बा?